तू लोग के हो? हाँ, हाँ, मुँह खोलो, मुँह खोलो। मुँह काहे बांधे हो भैया? मुँह देखावे तो काबिल नहीं बचन। हमार काहे? काहे? अरे हमार सढ़ुआइन भाग गए, और मुँह पर वैसे ही करिखा पोत गया, तब मुँह केका केका देखाई? तू खोलो, तू खोलो, तू खोलो। तो तू काहे बांधे हो, इनका सढ़ुआइन भाग गई तो? भैया का बताई, इनका सढ़ुआइन जो रही, वो हमरा साढ़ू साथे भाग गई, तो कैसे मुँह देखाई? चलो हो। अशोक सैया तो खूबे कमात है, महंगाई डायन खाया जात है, सखी ए, किशोर रे। ए, चलाओ तो गाड़ी और तेज बढ़ावा। ए, किशोर रे, सुनबो यार, हमेशा गाना ही गावा करतो का, सिंगर ना बन पाइबो, तुहे कोई तो अधियम ना छुआई जाने रहो। अरे यार, अब का बताई, तो का बात का, का गोहराई यार, इतना बढ़िया सपना देखत रहे यार, हम तो समझा कि फिल्मी दुनिया में पहुंच गए, ढोल बजाई थे यार। अरे सुनो यार, हम ही कही थे ना कि देखो भी एक टायर ठीक है, अब अगर एमन बैटरी धर दिया जाए तो ये ट्रैक्टर चल जाई। ट्रैक्टर? हाँ। मने यार, हम तू बौरहा समझे हो का यार? हाँ? मने नेक सोख ट्रैक्टर तू लोग अपने बंटवारा के चक्कर में यहाँ भाई भर का भंगार बनाई दियो। और वो कहा तो कि मने बैटरी दे दी, तोहरे इतना रुपया पैसा आवा कहाँ भैया? पैसा कमी ना है किशोरी भाई, जब कहो जैसे कहो तैसे उधार ले ली। उधार? तब और का? अरे यार, का बात करत हो भैया? हाँ। तोहरे अस आदमी के यहाँ काहे कोई उधार दी, आपन पैसा के बझाई? तहार कतना औकात है, हमें पता है सब। तो जौने सेठ से कहो, हाँ। और तौने सेठ से उधार पैसा ले ले और उधार देबो न करब, गारंटी लीत है। मने सही बात कहत हो? सही बात कहित है यार, उधार न देबे। ऐसा है, तो सेठ करोड़ीमल से हमें खाली कर्जा लेके दिखाई दे। कतरा रुपया ली, ये बताओ। 1 लाख, 2 लाख, 3 लाख, 5 लाख, जतरा बताओ, उतरा कर्जा ले लेब। और हम तो कर्जा लेबे करब, साथे मा तुहूँ कर्जा देवाई देब। अरे रुको यार, ना तो अब ट्रैक्टरे पर से नीचे गिरब, करिहाँ टूट जाए। काहे फेंकत हो यार, लंबी लंबी हाँके हो तब एने से। तो बड़का बड़ा होशियार बनत हो ना अपने आप का। हाँ, हाँ, बिल्कुल। बहुत बड़ा दिमागी बनत हो ना अपने आप का। तो ऐसा है, तो खाली 25,000 रुपया सेठ से लेके दिखाई दे, मान लेब तुहे। 25,000 हम लेबे और 25,000 तुहूँ देबे। चलो हमरे साथ से, और रुपया उन्हें देब भी नहीं, हम जाने रहो। ओ, तेरे के चलो, चलो, चलो। तहार देख ली यार दिमाग। देखो, आज दिमाग ना, चलो। चलो बुआ तो तहार रहे दिमाग की यार, लेकिन तुहे नहीं जानत रहन हम। सेठ जी, सेठ जी, मदद करो। सेठ जी। का मदद करे के है? अरे, सेठ जी, का बताई, बहुत भारी रोग होइगा है। हैं? तो हम डॉक्टर होई, डॉक्टर होई जो दवाई देई, हैं? अरे, का मदद करी, अरे, तो बताओ। मालिक तो आप ही हो। अरे, दूर रहो, गंधुआ देबो, 5 रुपया के सरफ खराब हो जाए, का के? अरे माई बाप, लेकिन अगर तू ना मदद करबो तो के करी? आपके सिवा हमार लोग के है के? हाँ, मालिक, कलुआ के मदद करो। हाँ। अरे तो का मदद करी भाई? हैं, जब कहेन डॉक्टर ना होई, हम सेठ किरोड़ीमल होई, तो गलत जगह आई गयो। अरे डॉक्टर दिखाओ, अस्पताल जाओ। अस्पताल गए ना, डॉक्टर का दिखाए ना, बवासीर है, कहिन कि दवाई कराई थे, ठिकात ना है, कहिन ऑपरेशन करे के पड़ी। नहीं तो डॉक्टर साहब बताए नहीं सेठ जी कि भकंदर बन जाई। अरे तो बवासीर, भकंदर, गुप्त रोगों का इलाज तो जो पिछली गली में डॉक्टर साहब हैं वैद्य जी, उनके यहाँ कराओ भैया, हमरे हियाँ क्या ले आई गयो? अरे मालिक, अगर जब आप मदद न करबो, कुछ रुपया पैसा देबो ना, तब कौन मेर इलाज होई? मर जाबे कि बचबे? दादा साथे रहत रहत एक दिन हमारे यहाँ कच्छा पहिले, इनहू के जे होइगा बवासीर। अरे दूर, दूर हटो, दूर हटो, दूर हटो, पहले दूर हटो, कौन छुई छाई जाए, होई जाए इधर, ओ हो हो हो। हैं? ऐसा है सेठ जी, मदद करो, पैसवा दे दो। देखो, पैसवा? पैसवा कहाँ धरा है? आय, पैसवा कहाँ है? चाहे होए बवासीर, चाहे खांसी खुर्रा, चाहे होए भकंदर और चाहे होए पुर्रा, पैसा तो भैया ना मिल पाई। माई बाप, ये चीज जान लो, हमार बाबा कहत रहे कि अगर कौनो जीवन में समस्या होए, सेठ जी के खाली लगे चला जाबो, सब समस्या दूर हो जाई। आप कौनो मेर मदद करो, नहीं तो गरीब मर जाई। गलत बताए देहे। कौनो सांवरिया सेठ बताइन होए, उनके लगे जाए, समस्या दूर होते भगवान के। हम तो सेठ होई, समस्या थोड़े दूर के, कर्जा पा पैसा बांटित है ब्याज पा। हाँ, हाँ, तो मालिक वही मेर चाहिए ना। जौन 20%, 5%, 10% जौन लगाओ, कोई लगा दो, लेकिन दे दो माई बाप। देखो, कल्लू ऐसा दे ना पाइबो। दे ना पाइबो, तोहरे लोगन पास क्या है जो दे? हैं? अरे सेठ जी, ना जान पायो, ननियौरे के धन मिल गया ना यही बीच में हमें। हैं? अरे जब ना होई तो भाई वही बेच के आपका रुपया दे देबे। देखो ऐसा है कल्लू, सेठ किरोड़ीमल के एक है उसूल कि चाहे मर जाए बैल, चाहे जर जाए हल, लेकिन सूद ब्याज वसूल लेहैं सेठ किरोड़ीमल। जाने रहो, छोड़ब ना चवन्नी। अरे नाहीं, मिल जाई, मिल जाई, सरकार कौनो मेर दे दो, नहीं तो फिर दोनों जने साथन ऊपर चला जाब, तो ओकर इल्जाम भाई तोहरन ऊपर डाल के जाब। ए, तो हमरे ऊपर काहे डलबो भैया, हैं? हम कहूँ मारी थे? हम तो मनई का पैसा देते हैं ब्याज पर। बताओ, कै रुपया चाही तोहे? कितना लेबो? कल्लू डॉक्टर कितना बताए हैं? 25-25 हजार दोनों जन का चाहिए। 25,000? हाँ। अरे, औकात के हिसाब से मांगो, औकात के हिसाब से मांगो। अरे मालिक, 15-15 हजार रुपया तो ऑपरेशन के, और भाई मान लो अस्पताल में रहबे जे मिले हैं तो 10 हजार रुपया तो नाश्ता नातेदार कर देंगे। हाँ। अरे, मैं तो रिश्तेदार के लिए तो कम से कम एक बोरा चीनी चाहिए साहब, हाँ। पियावे। तो तेरा रिश्तेदार है तो हमसे का करे, उन्हीं से ले लो, कुछ पैसा रुपया कराए लो, ब्याज बहुत महंगा है हमारा। तो बेइज्जती हो जाई ना सर जी, बेइज्जती हो जाई। अब आपके रहते हुए दूसरे के लगे अगर हम लोग जाई तो कितना बुरा लागी। पूरे दुनिया में आपका नाम फेमस है कि सेठ करोड़ीमल जेका चाहे तेका दे पैसा। चलो ठीक है, दे तो दी था, लेकिन पहले न बताइ दिया ना। हाँ। पाई पाई वसूल ले भाई। अच्छा, बिल्कुल दे दिया जाए। हम लोग कहूँ भाई रुपया हजम करके गाँव छोड़ भागित है। चलो ठीक है, या तू पकड़ो 25 या तू पकड़ो 25, ठीक है? ठीक है। चलो हो किशोरी। और किशोरी 25,000 रुपया लिया। मालिक चले थे अब। हाँ। चले थे। ठीक है, पाए लगी। चलो तो, लेकिन याद रखो, एक महीना। ठीक। हाँ, ठीक है, चल। चल जाओ। ठीक है? ठीक है। जाओ, जाओ। कर्जा तो लै लिहिन ही, दो नौकर जान लो, फिर तैयार होइ गए गाँव में। ये पैसा दे पाए हैं। अब जिंदगी भर इन्हें करे के है मजूरी, सेठ किरोड़ीमल के जी हुजूरी। अरे कल्लू भाया, तू है मान गेल दोस्त। अरे बहुत बड़ा भगली हो यार, ऐसा बतायो कि ऐसा रोग कि दिमाग खराब होइगा हमार। अरे यार, तो छोटा मोटा रोग बताए, रुपया मिलत थोड़ी ना है। लेकिन जान तो नहीं हो। हाँ? रुपया ले लिया गा, अब खाओ पियो ऐश करो, रुपया तो देख है नहीं। नहीं, ले वाला तो मान गए भाई। हाँ। तो दवाई ले गो, लेकिन कैसा कौन जुगाड़ करबो कि पैसा वापस ना करे पड़े? अच्छा, तू परेशान ना हो। हाँ। जुगाड़ तो हमरे पास बहुत है। सेठ नहीं, हाँ। सेठ के बाप अगर चला हैं तब रुपया न लेते। ये घनश्याम? हाँ, हाँ, उन्हें घनश्याम भंगेड़े। वह तो निकल गए ऊपर। हाँ, तो ठीक है ना, हम लोग चलो। ए, सेठ जी, नमस्कार। नमस्कार, माई बाप। ए, बताओ, पैसा कब देबो भैया, पैसा? पैसा कल्लू भैया कब दिन दे इनके हो? अरे मालिक, पैसा तो दइन देबे, अभी 20 दिन भवा है ऑपरेशन कराए। ई जान लो, हियाँ बैठा हन, उठ के जाए नाहीं सकित है जब तक कोई सहारा न लगावे। अब हमें दुइ जने हन, अब कोई तिसरैया आवत है तो उठाए के घर में लेटाए दिन, कि तो कोई लावा बहिरे बैठाए दिन। चल फिर नाहीं पाइत है मालिक, तो रुपया कहाँ देई? दिन जाई, दिन जाई, रुपया ना हजम करा दी मालिक। हम का बताएं ना, कुछ भी हो जाए भैया, हमें तो हमार पैसा चाही, हमसे क्या मतलब है, तू चल पाओ चाहे वल्ली पाओ। अब ऐसा है मालिक ना, देखो भाई, 20 दिन के टाइम दे दो, अब हम लोग कहीं ठिकाए जाई और रुपया हम जाई नाना खिया वाला जमीन कोई बेच के तब तुम्हें रुपया दी। ब्याज लगा दो, ब्याज में दिक्कत ना करो। 20 दिन, 20 दिन बाद आइत है और हम चाहे कम आई आए लोग जैसे आवा करी हैं, इनके लाठी भी नवा बनवाए दीन है, वो हिसाब से तब देख लिहो अब हम का अच्छा, कही। ठीक है, ठीक मालिक, अरे आपका आवे जरूरत ना पड़ी, 20 दिन बाद आप आओ और रुपया लेके जाओ भाई। ठीक है। ठीक है, 20 दिन। हाँ। या कैश ना होए चाहे। ठीक है मालिक। शुभ वाले दिन अशुभ हो जाए। अरे नहीं मालिक, ठीक है। ए, तू का उंगली दिखाओ तो, लिबे, लिबे। ए, तू छोटे। हाँ? का होई यार? यार, तो बड़ा गड़बड़ है यार, लठबाल ले ले आवा रहा, अब तो बड़ी दिक्कत हो जाता, तू करा पैसे ना दे पड़ी, अब लोग आवे लगे घरे। पैसा तो ना दे भाई, हाँ। तो यहो बताई देते हैं, चाहे जो कुछ हो जाए, 20 दिन बाद आए हैं, तब तक कुछ ना कुछ तो दिमाग लगाई लिया जाए यार। अरे हो। हैं? अरे कहाँ जात हो यार? अरे यार, झाड़ा फिरे जात हन का? अरे डब्बा रखो, सेठवा आवत है, वैसे पैंटी मा करे परी झाड़िया। तो देखी तब यार, तब का फिर ना यार? अरे जौन तू है बतायन ना प्लान, हाँ, पूरा प्लान समझे हम ना? हाँ, हाँ, हाँ। हम जाइत है अंदर, यही बाथरूम में हम लुकान जाइत है, तू पूरा संभाल लियो। ठीक है, ठीक है, ठीक है? हाँ, ठीक। ठीक। सेठ जी, 2 महीना पुरियाए वाला है, ऐसा आदमी कर्जा दे दियत हो कि ब्याज का यक्को रुपया ना चुकता करे है अरे भाई। चिंता ना करो, चिंता ना करो। अरे किशोरी, ओ किशोरी। ए, निकर बाहर रे, निकर। अरे क्या हो? हैं? के हो? क्या हो भैया? सेठ जी हो, सेठ जी करोड़ीमल। अच्छा, सेठ जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते से काम ना चले। पैसा कहाँ, किशोरी कहाँ है? हाँ, कहाँ गई किशोरिया? ओए, अरे वही तो सवेरे खाई है, फिर ओकरे बाद निकल गए, संझा का आवत है। हैं? अच्छा, पैसा हमार कब देहैं भाई? अब सेठ जी देखो, उन्हें कर्जा दे दिया, वैसे पैसा लुटाए बाहर जाते, नाजायज खर्चा करते, गाँव होइहैं कहूँ। अब कर लो। दोनों जना साथ रहत हैं। कोई बात नहीं। ए, सुनो, चलो गाँव में हेरो और लाठी बजाई दो, जरूरी है अब। काहे से कि अब ये 2 महीना से दे नहीं रहे पैसा, इनके नीयत नहीं है देख। सही कहत हो सेठ जी। नीयत तो छोड़ो, हमका लागत है पैसा भी फर्जी लइ लीनी, कौनो ऑपरेशन नहीं करवाया है। अरे खाली खर्चा करत है, घूमत हमार काम है देना, का करे लिहिन नाई मतलब है, देना और लेना। हाँ। बस, और चाहे ओकर दारू पिए, हमें क्या है? चला जाए तब फिर गाँव में यहाँ ढूंढा जात है। हाँ? आओ। हाँ, अब गया दादा। इतना साड़ी में चिउटी लेती रही, अब कहा तनिका, कलुआ, अरे निकल रहा तो पैखाना में से। तो का भा रे? अच्छा यार, तहार आदत बड़ी गंदी है। जब तोरे प्रेशर बनाई तब लैट्रिन में जाबो, और ओकरे बाद में पानी ना लइके जाबो, ना लैट्रिन में पानी डालबो, ऊपर धरा रहा यार, वहीं साथ फूल गया, ना लैट्रिन में पानी की डाल दी। अरे यार, सबसे बड़ा समस्या हो जाता है, मैं चिउटी भरी रहे, कहा खजुआवे ना, नहीं तो अब पोल खुल जाए। देखो, देखो, लगावा दिमाग गए, अब नहीं आवे नहीं है, वो जान गए कि अब पैसा न मिल पाई। ऐसा है, कहूँ यहाँ से निकल चलो, हम तो कही था यार, नहीं तो ये मामला चल ना पाई ज्यादा दिन। अच्छा, हम ये कहते ना, हाँ? सेठ जी से कुछ थोड़ा बहुत रुपया, बैठो बताई, हाँ? और ले लो, चिरौरी मिनती कह के दे दो सेठ जी, बहुत परेशान है, निकल चलो बम्बई। और कौन हमार तार घर हो, दूसरे घर पर रहा जात है, घर कब्जियावी ना पाई है। अरे नहीं यार, हाँ। हमको ऐसा सीधे निकल चलो बम्बई, नहीं तो मामला बगड़ जाए भैया, अब हम सेठ उठ के लगे ना जाबे। सीधे निकल चला जाए? सीधे निकल चलो चलो यार। तो तैयारी बनाओ बम्बई के। यार, यक्के ठो यही बोतल बचा है, सब फाटी गा। यार। बताओ, कर्जा लइके भाग ले हैं, फिर मेहरारू का आगे कह दे हैं कि तू बता दो घरे नहीं है। अब मेहरारू से का लैली, कौन लड़ाई कैली? सही कहा जाता है सेठ जी, मेहरारू का मारियो नहीं सकित है। है, लेकिन रुको, रुको, ये बताओ कि इनके सारेन का तो कोई रहबे नहीं कीन, तो मेहरारू कहाँ से आई गए? सही कहा जात है। पिछली बार जब गवा गए रहा तो कहत रहा, "हमरे कोई हइये ना है, हमार हाथ गोड़ दूसर मनई पकड़ा के बैठावत है घर में।" ये बात, चलो, लौटो तो, लौटो तो। गड़बड़ है, बताई कुछ तो बहुत बड़ी गड़बड़ आओ, है। आओ, आओ। अरे यार, चलो जल्दी रे, ट्रेन छूट जाई। यार, पल्ला तो बंद कर दो दूसरे का। पल्ला बंद का, का आवत हुई है उन्हों। ए, अरे जा, जा। रुको, रुक, कहाँ रे? ए, बताओ, पैसा कब देबा? पैसा, हैं? अरे, अरे, माई बाप, पैसा तो देबे करब, पैसा के लिए जुगाड़ करे जाए थे हम तो। कहाँ जात हो? कहाँ जात हो? नचेदारी में जाए थे साढ़ू के यहाँ। देखो, ऐसा है, अब दे दो पैसा, तब चाहे जहाँ जाओ। ठीक है? हाँ, ठीक है। हाँ। इधर आ, पैसा दे। ए, इधर सुन, मेहरारू कौन रही रे? मेहरारू कौन रही, बोल। मेहरारू कहाँ गए भाई? मेहरारू कहाँ गए? नातेदारिन होए अपने घरे नहीं गई। यार, अंदर तो है। ए, सढ़ुआइन। सढ़ुआइन? देखो, खोलो, खोलो, ए, देखो तो। देखो, देखो अंदर। तो कौन सढ़ुआइन है? हे, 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 अरे यार, भागे, इधर पकड़ो, इधर पकड़ो, इधर पकड़ो, पकड़ी की ऐसे तैसे मार, मार। भागो यार, भागो। हे, गन्ना माजो, यही माओ बताई। पकड़ रे, पकड़, कहाँ गए, कहाँ गए सारे? आए, पकड़ इनकी ऐसे तैसे, छोड़े ना, छोड़े ना। ए, सेठ जी, अब हम नाई चल पाई, बहुत दौड़न गए था। अरे तो चिंता ना करो, उन्हें छोड़ब ना। हाँ? छोड़ब ना, ये भाग के गए हैं कहाँ? चाहे जहाँ गए हुए, इनके घरे कब्जा करा पहले, ओकरे बाद इन्हें सार का हेर के मारा। चलो तब घर हेर कब्जा के करा मारा। जाए। आओ। चलो घर कब्जा करा जाए और का। ए भैया, हाँ? हम कहा रहा कर्जा पानी चक्कर में ना फंसो यार, मरवाई डाले जाए। अरे यार, कौनो मेर स्टेशन पहुँच जाओ तो कर्जा दे जरूरत ना है, बम्बई रह जाए, आवा जाई ना घरे। यार, हम भाई लफड़म का पड़े रहा यार, दू ठो भाई भाई रखे रहे। ए, ए भैया, ए भैया, हाँ? ए, ये बताओ, ऐसे तो दू ठो मनई भागत देखे हो बाबू, कल्लू किशोरी। हाँ, हाँ, बता दे भैया। अरे हम लोग का जाने भैया, कल्लू किशोरी और क्या फलाने ढिमकाने, तो हमके लोग से क्या मतलब है? सुनो, ये बताओ, तू लोग के हो? हाँ, हाँ, मुँह खोलो, मुँह खोलो। मुँह काहे बांधे हो भैया? ए बाबू, मुँह देखावे तो काबिल नहीं बचन। काहे? काहे? अरे हमार सढ़ुआइन भाग गए, अब मुँह पर वैसे ही करिखा पोत गया, तब मुँह केका केका देखाई? तू खोलो, तू खोलो, तू खोलो। तो तू काहे बांधे हो, इनका सढ़ुआइन भाग गई तो? भैया का बताई, इनका सढ़ुआइन जो रही, वो हमरे साढ़ू साथे भाग गई, तो कैसे मुँह देखाई? चलो हो। ए, सुनो, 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 सुनो। ना, ई तो नाहीं सुना है, हाँ, हैं? हाँ। कि सढ़ुआइन भागल तो मुँह लुकवाए घूमो। सही बात है। ऐसा है कि देखो, ठीक है, भाग गई, सही है, तू मुँह देखावे लायक ना, लेकिन हमें लोगन देखाई दो, काहे से हम चोर हेरी थे। चोर हेरी। दो ठो गुंडा हेरी थे। नहीं, नहीं भैया, कोनो तू अदालत जज कोर्ट हो जो देखाइबे। ए, कहे था सेठ जी, सेठ जी, अवजिया पहचान में आवत है, हमें लागत है नहीं किशोरी होए। मुँह खोल, मुँह खोल, मुँह खोल, मुँह खोल, मुँह खोल। ए, यही हो, यही हो दोनों। यही हो। हाँ? का हो, तोहार सढ़ुआइन भागे है, हाँ? हाँ। पकड़, पकड़, एका लेकर चल घरे। पकड़न, पकड़न मारी। घरे लेकर चलो। अरे, सेठ जी, माफ कर दो, हम लोग कर्जा देबे। कर्जा देबे। कर्जा देबो? हाँ, हाँ, हाँ। कहिया कर्जा देबो भैया? काल के तो, काल के टाइम दे दो, काल के, काल के। काल के? हाँ। ना, ना, ना। 1 मिनट के टाइम ना दिहो। हाँ, 1 घंटा। 1 घंटा? हाँ, 1 घंटा। समय ही नहीं है, अब चलो तू घरे, हमरे घरे। 5 मिनट के टाइम दे दो। सेठ जी, हाँ, हाँ, हाँ। सुना जाए। 5 मिनट में तू पैसा कहे नहीं, 5 मिनट दिन, 5 मिनट लाओ पैसा। हाथ छोड़े तब तो बताई। हैं? हाथ छोड़े? हाँ, हाथ छोड़े। तब भाई पैसा कहाँ लेबे? हाथ छोड़ी है, 5 मिनट के अंदर लाई। छोड़ दे, 5 मिनट में देखो, 2 होइगा मिनट है। हाँ। ए, के छोड़ दे? हाँ? भाग ले। यही पैसा लाओ थे 5 मिनट में। हाँ, हो गया 5 मिनट। देखो, ऐसा है, सुनो, अब भाग भाग के कहीं ना जाए पाइबो। पैसा वो सेठ किरोड़ीमल है, का कह रहा? चाहे मर जाए बर्र, चाहे जर जाए हल, हाँ। लेकिन ब्याज एक एक पैसा चुकावे के पड़ी। काहे से हम होए सेठ किरोड़ीमल। किरोड़ीमल। सेठ जी, हमने ले चलो घोड़े गु उहाओ और कुछ ना दे पे हैं। चाहे, देखो, अब ये दो जने करिहैं मजूरी, हाँ। जिंदगी भर, तब इनका कर्जा पटी। हाँ। चलो, घरे चलो। चलो, चलो। ले चलो, चलो, इन्हें। चलो। हमसे हरामी पंछी हैं, हमसे हो गए। दुनिया के पैसा हम ले लेंगे, हमसे पैसा लेके भागे।